झिंगुर बोले झनकार, जियरा ना लागे हमार। झिंगुर बोले झनकार, जियरा ना लागे हमार। कहिया अइबा दिलदार नइहरवा में, नइहरवा में हो, नइहरवा में हो, नइहरवा में। कहिया अइबा दिलदार नइहरवा में, कहिया। का भौजी? गेहूं काटे नहीं जइबू का? का भर जाए के त है रे, एक ता लड़का कुल खा पी के छिटकाए रहन घरे में ले, बाहरे ले, उहा कुल बटोरत जात रहे, हमका हमारा लड़का खाली धसक है यार। ई ना हमका चट्ठे मनई आई गए त का कहियन कि अरे, हाँ, कैसे ये तिल कहरू चट्ठे आदमी आवत, कहत रही ताले में जइबू? ताले में भौजाई डर त लगत बा, बड़ैला के ताले में कैसे जाबे? बड़ैला के ताले में कभी हमार बहिनिया गइले त चल जी, तू काहे ना? ई ना तार बहिनिया कब गइल माई के संग, हम अब ओहरा रहल है। नाही गइल। गइली ना? हाँ, गइल, चल जी। तू जानता हुआ कि गाँव, मतलब कि जुग जमाना जरत हुआ, सियान लड़की हुआ, अच्छी बात ना हुआ ना। हम जानत है भौजाई, लेकिन अब का करी अब? चल जा, हम तैसे हमार काम हुआ नहीं तो हम हो जाई। के? अरे हमार काम हुआ, गैया वैया लगावे के ना, गैया वैया लगा ले तब हम आई। चला ठीक है भौजी, अब तो अकेला है, अब जाए तो कैसे जाबा यार? तो अकेला हो तो ना जा पाइबू? काहे ना जाबा, लेकिन देखा, अगर कोनो हो गौवा के लड़का लड़की तो कोनो के साथ में पहुँच, चल जा। चला ठीक है भौजी, हम जात है, जानो। चला ठीक है, तै चले और बहनिया के ध्यान दे, ठीक है? ठीक है, अच्छा। जा। आवा हो, इहे काटा बहिनी। ये है अम्मा? हाँ, इहे है, देखत ना हो, ये रहे आम के पाती रहल है, ये कुल गिरल बा। ये बिचवा के काटा, जो लोटल का है। ये रस कैसे चल, बिचवा पहले कटबू, पहले ओरवा से काटा, चला। चलू, ये कुल काटा, का करबो? मार मा कोई ना मिले तो बाबू। अरे, का कहत हौ बहिनी? अरे, ये सामान से ऐसे होबे कराला, जानू। ना? हाँ, तब गड़बड़ा गया था, गेहूं पूरा लोट गल बा, बतावा। तो का करबू? अब मनई कटबे करी, पाती है तो का करी, जानू? ए अम्मा। का बहिनी? अथुआ हो? हाँ। हमने माइक ना ले ले। बतावा। चला बहिनी, ये कुल काट पीट ला। ये बहिनी पीरी थी। का? ये कुल कटवाए पिटवाए ले बहिनी ना। हाँ। ये हमार दवाई वाले अपने घरे चल जा बिटिया। और तनी करा लेबू हाली हाली। अरे, पाती मार खाई ले। इको तो कम से कम अम्मा, इको उठा ले। अरे तो बहिनी, गोहुआ कटी तब हाँ, तो भूजे के काम देती पतिया ने। हाँ, ये गोहुआ, तू काटे के। गोहुआ कट जाई ना। तो कुल ओखा करब। चली लिए, तो रात के कम से कम खाल पी ले जाए, काटल जाए। ए, मम्मी। का बहिनी? रहे ना? हाँ। ना मंगा लेलू था, तो का छोला फुलकी उलकी? ए बहिनी, चला मंगाई देब, काट ला हाली हाली बहिनी, बनाई ला। हाँ। आ, मंगाई देबे तो छुलकिए, फुलकिए, समोसा। फुलकिया ना, फुलकिया। फुलकिया हम मंगाई देबे। आ, कटवा ले बहिनी, हाली से बनवा ले, दाई दू के देखत हो रोज ठनकत गरजत बान भगवान, तई चार दाना घरे में चल जाए, नहीं तो इहे गत रही तो कैसे होई बतावा। एक तो हिम्मत तो नाई परत करे के बहिनी की हिम्मत करे। करबू। जल्लू काट मेहनत से काट पीट जाए जात बहिनी तो दिल छूट जात है। का हम बताई, हमारा कैलो नाई होत जानू। अरे मोरे माई, देखत पाई पाती है का? अरे बहिनी कहत है कुल हो। अरे रे माई। का बहिनी? छोड़ के चल जाई यहाँ हमने घर में। हाँ? बहिनी, ए हमरे, नहीं जाता है। अरे। तू हमें छोड़ के चली आवत जाबू, ना जानलू कैसे आई? अब तोहर गाँव, तोहर देश, तू तो कुल देखबू हो मम्मी। तब का बहिनी? ये तो डाकल उछड़ल चली आई, अब हम तू लिया के तब ना खेते ले। तब का? ई ना है, चहले होतू त अगला हमहू के लिए आयल होतू। अब पानी दाना हम कुछ लेके आए हैं ना। अरे बारे वैसे चल गया हुआ। हाँ, तब का? तो जाई हम ही ले ले आई का? वो बेचारे कब के आए के कटले से उतना वार के खेत, ये भाई छाए बदे बैठे हैं, उतना खेत काटी ना आए है लियाई के। अरे ना के हाँ चली पियासल होई बुढ़िया पानी ले ले चली। ना, ये ऐसन कौनो बात ना है। चला काट के चला, चलल जाई घरे। हे माई। का बहिनी? काट देखे, देखे मुनियार होता, चल चली घरे। चली घरे? काल सवेरे आवल जाई, काटल जाई। चला ठीक बा। जाने, अब वही जहाँ थकाई धैले था। तब का, करिहा टूट जात बाकी। चला। चला हो अम्मी। चला, अब तक कब्बे के दोपहर आई के आल बाई। चला, तो गिरू मत जाए। 11 बजे से आई के बहिनी काटत बाई जानू। चला, चला। पानी खा लेते, खाना पीना खा लेती। चला। माई जानते थकाई धैले तक त डोलत डोलत, अरे बाप रे बाप, जाता है आवत है। अरे को, ये के हो? का भैया? ये के हो? ये हमरे भैया के सड़ुआइन है। ओ, और हो सड़ुआइन, का हाल चाल हो? ठीक होला, सब बढ़िया है। तो कहाँ हरिया गइल हलो? ओ गोहूँ काटे गइल हली। हमरा पियास लागत, तू सब बतियावा, हम चलत है जानू। अरे चाची, जात हो? अरे भैया, पियास लाग है, एक नहीं, ऐसा ना, कभा के मन माई गइल काटे जाना। कै खेते के लेवाई भइल? लेवाई भइल। लेवाई। लवाई हो। तो वह जीजा ढंग से बोला कि लवाई कै खेते के, लेवाई के बात करते हैं। तू बहिन भाई एकदम सठिया गल है। अरे मजाक तोहसे करत है। अरे बहिनी के साथे करता कि हमरे साथे? सुना पहले, एक दरे कट गल है, एक दरे बढ़ाई गल है। तो चला हमहू कटवा देब ना इनके संग, हाँ। चलबा? और का? चला ठीक है। देखा लेवा। देखा फिर लेवाई। देखा तोहार भैया लेवाई, लेवाई ढेर। देख, देख के पकड़ चोदी रे। तोहार देख के मजा। अरे, अरे, ऐसा तो हो ना सकला कि भाई बहन, जहाँ भाई बहन वहाँ सड़ुआइन तो भाई ऐसन बोलिहैं। वो तोहार चक्कर चलाला, हमें पता है। अरे नहीं तो चला, अपन दीदिया से कहा, दीदिया रे, उनसे चक्कर चला। लवाई बिनिया में देखा। हाँ, लेवाई। हाँ, लवाई बिनिया में आई। हाँ, आप सही बोला जीजा। तो कायदे से अपन लवाई बिनिया कराए के जा। हाँ? हाँ, तो का करब, ये रहब का जिंदगी भर? हाँ, तो आवा चला, हमहू तोरे संगवा काट देब ना। चला, पहले खाना खाई, ओकरे बाद गेहूं काटे चलब। अच्छा भाई, जाते हो, खरमटाव ले। पहले घोटब तब ना, भूख तो लगल पेट के नाते परा, का भूख के नाते परा जात। ए, ना तो ऐसे कायदे से किया। चला भैया, ठीक है, तब हम चला भाई, तब आया संध्या के हम तो बुलावे आई। हाँ, वही खेतवा में मिलब हम। चला ठीक है। हाँ, ठीक। वाइन, हाँ, लाखों में एक, देखा ताका में इतनी सुंदर हो, हाँ, हमार जीव एकदम मचल ही गल। चलत है उनके संगे गेहूं काटब और वही में धीरे धीरे अपन फुसलाए के बतियाइब और बतियाए के अपन काम बनाए लेब, का करे के हो। इतनी सुंदर हो, पता नहीं कहाँ से आइल है, कौने गांव से। रात सपना दिखाए पिया हमके, रात सपना। बतावा, इतनी सुंदर लगाई नंबरवा। रुका, पूजवा बहनिया के लगाई फोनवा त। हेलो। हाँ भैया। ए पूजा बहनी। हाँ भैया, बोला। अरे, वो जौन वो लड़किया रहनी है, सढ़ुआइनिया तोरे भैया का। अरे हो भैया, सढ़ुआइन बाहर खाल। अरे, बाहर खाल नहीं, सुना पहले। हाँ। तू लिया के आवा वही खेते में। हाँ, आवा वही, तई से दर्शन हो जाई उनकर। दर्शन हो जाई। अरे माला, तई देख ताक ले, बड़ी सुंदर है देव। अच्छा, अच्छा। चला रुक जा भैया हो, हम लिया के आए फिर। नहीं, अच्छा, अच्छा। आज हम राती के सपना देखे न। हाँ। कि जना हम कुल तोहार गेहूं काटिन आए। अच्छा, मोर भैया कटवा देता। आइब हो, आइब, काहे ना काटब, लेकिन हम उनके बगले रहब। ठीक है, तू उनके बगले रहा। हाँ, उन्हीं के बगले काटब तब। ठीक है। चला ठीक है, रखा, हम आवत है। ठीक। हाँ, ठीक है, रखा, आवत। बतावा, नहाई के हम बैठल हई, तब का खाना अगोरत बाई। और अबे के पता ना, ए सीमा। हाँ, एक सवेरे से हम गए दुपहरे आए ना। अरे खाना उना देबू, हम काट के आल बाई, ये टाइम का होई गया हमारे जैसे भूख के मारी पियास आ जा ना बहनियों के मेरे, आ जा तो सब जने साथ। और का जाने कबर रहलन, कुल हंसी मक्का कइले रहलन हम। कैसे हंसी मक्का कइले? के मिल गए हमारे बहनिया से? अरे होगा का जाने कबर वाला रे। फालतू है ना, हमारे बहनी से ज्यादा मत क्यों बोलो। देखा ये बड़ी कावत जात है, देखा तो। बहनी। हाँ, ये है, तोहर नंदिया रोक लेनी, कनी कौन आदमी रहल? भैया मिल गया। रमेश भैया मिलके का करी है उनसे? वहाँ तोरे बहन को मजाक करत रहे। छिनरा तो ये हऊ। हाँ, अंड बंड बहुत बोलवावत रहलिन है का, हम तो चली आए। अच्छा, गाँव भर का तू बहन बिटिया तोरे सामने अंड बंड बोली है? अरे, बड़ी पियास लग रहा, हम चली आए हैं जानू। तोरे बहन से मजाक करत रहन, उहे तोर बहन चिन्हत रहा, अरे जीजा पैसा कहबा, अरे जीजा। अच्छा, हमार बहन चिन्हत रहा तो कैसे उनके पद जोड़ ले? ये नहीं कहीं तार सड़ुआइन। सड़ुआइन, यानी खुद ही बतावत है इनको, अरे हम बोलौले अपन 4 दिन का काम करवा दे कि यह रिश्ता जीजा सड़ुआइन निकल लगावा बदे। अरे कह देन त का रे, का भौजाई का डांटत हऊ? काहे ना डांटब? ओए तू छिनराल कर, हमार बहनी के यहाँ का लड़का ना निकल, यहाँ का हमें मालूम हो। चला ठीक है, कौनो बात ना। ए चला, ए माई, जाते हम नहाए जानी। जा अच्छा नहा, और बोझवा बनाई। हाँ, बोझवा नहीं, रमेश भैया कहलेन बनवा, काटवावे के सजवा के। उन कहले ना? बनवाइए। बनवाओ कहले। तू दूरी दूरी रह, बनवा दे, तो अपन लेनी करो, अपन कहले कि माई, चाची से कह दे कि ज्यादा पुरनिया है। तो हम रहे दे जाए के? चलो, अब हम खाना निकालत ही, आवा। जा, अच्छा, बारी, चला, खाना निकाला। अच्छा, जा, तो पिंजरे हो गया ना, गोद बनाई जाई। हाँ, हाँ। चला, अच्छा, ठीक है बहिनी। चला बहिनी, का जाने के मिल गया बनवावत। खाए ले लू, खाए लू कि ना? हाँ? बतावा, पूजवा के है, ओकरे भयवा के सड़ुआइनिया मिल जात ना, ओके बोलाई का आज? का, का, का? वहाँ इतना खियावत पियावत है, कायदे से जवन हो दूध सूध देवे के चाही। चल, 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 अरे का ये पूजा तोहाँ याद करे है हो भैया? चलबा कहत रहला हता। हाँ, चलो। वहाँ पर चोन्ही लगत है, वो हरिया चलता। चलब हो। चलबा? हाँ। चलता बनवा देता, जानता हम। अरे तू जवन कहबू, लेकिन एक काम हमार करबू तब। का भैया, बोला? हम्मे वही अपने भाई के सढ़ुआइनी से हमार प्यार करा दे। भाई के सढ़ुआइनी से? हाँ, वही के सेटिंग करा दे, ताकि हमार ओकर ना काम होइ जाए। ए भैया, अब कैसे हम वो पगल चोदी से कही, बकचोद तो है क्या, देखबा ना, हरदम नाक खोदल करी, नाक खोदल, हमरे बहुत घिन बराला जाना। अरे वो नाक खोदे चाहे जौन खोदे, हमें ओके खाली बस सेटिंग करा दे। कहू तो ओके कैसे देख लेला लगल लो भाई। अरे हम एकदम दीवाना होइ गए है, ओकरे बिना हम तनिको राती के सपना सुनत बाई, का बताई। सपना सुनत बाया, त अब ओमन हमार कौन दोष है? देखा। तू है देखा, चाहबू न पूजा न, तो हमें सेटिंग करा दे। सुना पहले, हम लम्बे लम्बे रहब, हाँ, लम्बे लम्बे रहब, आ तू ओके खोदे, ओके निकोते, आ संघान संघान ओके गाल साल धरे, तब उ पट जाई, जाने? चला, अच्छा। ठीक है, पट जाए। चला, लेकिन है देखा। कुछ मत रहा। ए, अरे, हमरे गैया के जिन डांटा, हम ओकरे संगे बोझ बनवाई। बोझ बनवाई बा? जब वो देखा, खूब अपन ऐसे, ऐसे, ऐसे हिंचा ओहिम लेके, ओहिम में कागल, ओहिम अपन मजाक करा, ओहिम नंबर सब। अरे, ऐसे, ऐसे हिंचा। हाँ। जैसे का ना, कह दे बोझवा। अरे, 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 ऐसे, ऐसे। चला, अच्छा, हम तोहर पटवाए देबो के, जाने? पटवा देबो, लेकिन हमार नाम नहीं आवत चाहिए। अरे, तोहार नाम नहीं आई, यही तोहार गुगुरगा टूट गयल हो। अरे हाँ भैया। हाँ, जोड़ ले है। चलो ठीक भैया, अरे भैया, हमार मनसेधू दिहे रहन हो। चला, तो तोहार मनसेधू दिहे रहन त का भले देखा, सुनत हो? हाँ, तो ये हमें बताओ, आज हमहू के कुछ देबा? का ना हो ओकर हो लड़किया? खिया पिया के लिए आया ओकर। अरे कुल लेके आई हम। हाँ? हाँ? ए भैया, फुल्की पानी। ओके लेके आ, खाए भी दो। का खायू? कौनो चीज ले आ, चलत हई हम, जाना? चला, अच्छा। चल, या क्या, तब चली हम खेतवा में, या हाँ, तू खेतवा में लेके चला, हम आवत है। चला यार, पटाई के तबे छोड़ब है। देखी कैसे ना पटती न उनकर सढ़ुआइन। अरे बहनी, खाना खैली है ना? हाँ दीदी, खाना चल, खाना खैली है तो जाके आराम से अपन गेहूं काट ले बहनी। जान तो हमार तबीयत ना सही रहला, हम गेहूं खेते में जाइला नहीं। गेहूं काटा बदे तोहाँ बोलौली है। वही ना दीदी। ठीक है, तू हऊ तो यही बदे बोलौली है बहनी। अब जाने लो सास ननद केहू के नाइन, कहीं अपना खात है, अपने घर पे तो बोल। दिख रहा है। चलबू? हवा बूढ़ा कहाँ थे गए? क्या जानिए रमेश भैया? परवा काटा ना। अच्छा। उनका कल काकी तू रहे तो हमारा कटवा देबे। चला, अच्छी बात है, वो कटवा देंगे, गाँव पुर के बाद। खल माला बांध ले। हाँ, हाँ। तो चला हो। चल तो। काहे ना जाइए, जा बेटी, जा। जा कटवा ले, जल्दी कटवा ले, तो फिर तो अपने घरे जा। चला। चला, ठीक हउए। जा तू दीदिया घरे रही आराम से। ठीक है, जा, हम तनी कोर पानी ना दे गैया के, कोर पानी ना दे, चली बर्तन सर्तन माज ले। चला बहनी, जानू, यहीं आवा काहे रहन, अब देखा, आयन ना। अरे बोझवा तो बान्हल ह। हाँ, बान्हल ना, एक बान्हल, ये ढील होइ गल, ये कुछ छुड़वाए रहे, कुल उठा ढील होइ गल, बनवाए। अच्छा। कहो, ए भैया, ए, यहाँ आवा। का हो? अच्छा तो हो, सढ़ुआइनिया के दता के आवत है तू। अरे का करबू, एनही बदे तो हम जियत हई। एनही बदे जियत है? ई ना, मतलब एनही बदे तो आए गेहूं काटे। अच्छा, तो से हमार बोझवा बनवा दे भैया। ये कहत रहे है, पटावे के दुख कहत रहे, आए है पटाए ला। राजी हैं? हाँ, पटावे के दुख नहीं, अब ओके चुचकारा मुचकारा, अच्छा, अच्छा। तब तू पटावा। हम तो कहत है ना, अब यही लागे देखा पट गया ना, तो यही लागे अकेले के भाग जाए। चला ठीक है। हाँ, चला ठीक है। जा तू, ऐसा ना, तै हम बतिया बोल ले। बतिया बोला, तै जाके राजेश के घरवा से एक लोटा पानी ले आई। जा ले ले आवा। जा ना? जा। का हो सढ़ुआइन? चला बना हो जीजा। बान्हा था, ई बतावा। का भइल? सोचत है कि चल तू, हम तू निकल चलल जा दिल्ली। कहाँ? दिल्ली हो। अरे मोरे माई रे माई, दिमाग सही है ना, दिल्ली भेजत, हमार दीदी मार मार के तोके पिल्ली भेज दे। अरे बाप रे। ध्यान देहा। अरे मोरे माई रे माई, बोझ बहाना ई बतावा, बोझे बैठ जात बाऊ, हाँ? तो का भल जीजा, बोझे बैठ के तो का भल? का जीजा? ए सढ़ुआइन। हाँ। आवा, ये है देखा, ये खेती गृहस्थी में का रखल हो। हाँ। यह बोझ बान्हा, गेहूं काटा है, ही करा। ये देखा, दिल्ली में चला तो है चांदनी चौक, कुतुब मीनार, हाँ। कहाँ पर ला कुतुब मीनार? अरे कुतुब मीनार वही हो दिल्ली में। अच्छा, दिल्ली लाल किला के लगवा। हाँ भाई, हम देखल है ना रे कब्बो। चला तो वहाँ घुमाए टहरा दे, और वहीं ये देखा, अपन तब लिया के आए तो हाँ, बियाह शादी कई के। अच्छा। बाकी एक बात बताई जीजा ना। हाँ। तोके हम फर्स्ट टाइम देखे रहे, तब हमके प्यार हो गल रहा। अरे, हमरे मन का बात तू बोल देलू। आवा, सब चला, आवा, चली। हाँ, जा दे, उ गइल है पुजवा, हाँ, पानी आने, और ओकरे पहले हम तू फरार हो जाई। हाँ, चला, फरार हो आवा, जाई। आवा, आवा। चला, चला। बहिनी, कहाँ गए रमेश भैया? अरे हमारी बहिनी, अरे बाप रे बाप, इधर सबका, ए प्रीति, प्रीति, कहाँ गऊ यार? ए प्रीति, ए रमेश भैया, कहाँ गया? ए बहिनी, सच्चा तो ना लेके भागे का हो? अरे मोरी बहिनी, हम अपने घरवा जाबा, हमार भैया भौजैया का कहियो ना कि हमरे बहिनिया के ले गेल, डुबाई के चली आइल हो। हम ना जानत रहे रमेश भैया, हम जानी पटाई के उस टाइम बस मौज मस्ती लेहन, टाइम पास रहिहन। इतना लेके भाग गन बहिनी। अब चली बहिनिया, भौजैया माई से कही, देखी का होत है। अरे बाप रे बाप। ए भौजी, भौजी। का हवा? तोर बहिन आइल है? हमार बहिन आइला? रमेश भैया, तोर बहिनिया आइली ना? का बात कइलू? तोही तो लिया गइलू ना? ए बहिनी, हम खेतवा में ऐसा मजाक, हम जानी मजाक करत जात हन, इन दुनो जनी का जानी कहाँ चली गन, जानू? अब ये का कहत हउआ? अब हरिया, का जानी कहाँ इन दुनो जनी लेके चल देन, जानू? हाँ, ए बहिनी। ए माई, ये का कहत है? रमेश भैया, प्रीति करी कहाँ चली गइन, जानू? हाँ? हाँ। अरे, तहन ये गले बोझ बनवावे ना। तोर कसम भौजी, कनी कहाँ लेके गई ना? देखा, हम हमर बहिनिया के भगवान ले गई ले दोपहर के में। करे, काहे लिया गई मेरे बहिनी के रे? आ, तही रमेश भैया, रमेश भैया मारा जब हाँ, का रमेश भैया, ये बोझ बनवावे। काय, का भला बोल? सही बोल। ए, सुना पहले, एन रमेश भैया कहत रहे कि हमें पटवा दे, हम पटवा दे, अब लेके भाग कैसे पटवा दे रे? अरे, पहले से पटवा दे। ये जो मारा जिन, ज्यादा लंबे ना ले गए, चला देखल जाए पहले। हम ना देखा, हमार बहिन से लेके आओ। अरे बाप रे बाप। ये ना मानी। ए माई, हमार बहिन के, सुनो पहले, हमको मालूम है तू कितना दुख मारा था, लेके चला हमार भाई, भौजाई, चला, चला ये। चला, ए भौजी, चल, चल। हमर बहिनिया के दे, दे, मारा था भौजी। और का? का मार था? बोल। अरे, ओकर बहिन का बुलवाओ, बुलवाओ। चल, खोजवाओ, चल, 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 हाँ, जो। जो।